ई पाइप वाइप कहाँ गुरियावत है? हाँ? हाँ। पाइप? हाँ। अरे खेत में से जाएगा। काहे, धनवा कटाई का? ओए। गेहूं बोआई अब। अब जब धान कटाई तब गेहूं बोआई खातिर पहले खेत भरा जाए ना पानी में का। धनवा कतौ दुआरे देखावे ना बा, वही बहरे बहरे बेच ले गया का तू? बहरे बहरे नाई बेचे बे, खरियाने में पड़ा बा। अच्छा। हाँ, खरियाने में पिटाई उटाई गया है, ओकर लियावे का, कल लियावे ओका। चला ठीक है, जा फिर। हाँ, तो ये ले जात रहे हैं। उठाई क्या? नाही, काहे बरे, हम खुदे उठा लेबे ना, तो अतना हमारे पास ताकत बा। हाँ, फिर लई जा। भैया। का बिट्टी? हमका मोबाइल चाही, हमका हमार सब सहेली फोन चलावत ही। मोबाइल चाहत हो का? हाँ। बाप दादा कीपैड चलावत चलावत जिंदगी बीत गई, अन चली टच मोबाइल चलावत। हमार सहेली सब चलावत ही, हमहू चाहे भैया। हाँ, हाँ, तो मारत त तूतुन फूट जाई ऐसे। का मरबू? हम मारब तो हाथ तूतुन फूट जाए। हमार दुलारे के बहिन आए, ओका हम देवाउब रे। बड़ी दुलारे के बहिन है, त हमहू दुलारे के मेहरारू है, मऊ लाग दे। तै का करबे मोबाइल? जाऊ नहीं करी, वही मऊ कर भाई। तै, वो तो पढ़े लिखे, तै थोड़ी पढ़ल लिखत, या तै तहीं घरे आ। काहे हम घरे के चूल्हा बर्तन कर दी, यहू करे? ए, इधर लखा, उ जब तक हियाँ बा, तब तक ओकर पढ़ाई लिखाई ठीक है। ना तो ओकर शादी, हाँ। बतावत हाँ, बकैती हमसे जही दूसरे घरे हुआँ दरे, रोटी ऐसे बैठ के खाई ने। हम ना करब एको काम, तू ही करा। ओका पढ़ाई लिखाई जानता। कैसे ऐसे खड़ी होता हूँ? बहुत ज्यादा। ज्यादा ना। देखा था कैसे हाथ छोड़ दिया। ई बड़ी है कि हम बड़ी है, बतावा? अरे भले तई बड़ी है, भले तोहे छोट बा, मगर जब तोका सम्मान देबे तबे तोका सम्मान दे। आय हे राम, हमार करम फूट गया, कैसे भतार से हमार बियाह भवा, जौन हमार मान जान गनबई नहीं करते रच्चऊ। हमके चाही फोन तो चाही, चाहे झगड़ा हाँ, लिया कमाई दे, अउ ना ता भतार दे। हम अपने भैया से लेबे, तोसे ना लेत है। तोका अब हम जात है खेते में, खेते में से आई, ओकरे बाद जाई हम तोका नवा फोन खरीद के लेके आऊ। ठीक बाटे। हाँ। देवाई थी बड़ी भैया वाली भैया, आवा ले मोबाइल। ले तो का करबो? उही धिंगरन से पतियाए बरे मोबाइल लेही। हम देवाब, देवाब, जौन घर को जा उखाड़ लू, जा। ठीक है? गाँव में बाबू मिथुनुआ बतियात है। के? मिथुनुआ से। भैया देख ले, झूठ मूठ के काहे झगड़ा करत है? ऐसा है, ओका ढेर ना चोरी छिनार जिन लगाओ, हमार बहिनी कैसे बा, हम ओका हम जानता है चोरी छिनारा जिन लगाओ। मूड़े चढ़ के ना मुँह तेज तोहरे तो बताया, निगुरन चना चबवाई, बड़ा दुलारे के बहिन है तो। देखाए। हाँ, देखाए, देखाओ तो हम तो हैं। मोझौसऊ, कलुटऊ। फोन तू देख के जर के मार भाग जाओ, हट जाइयो ना, मारब एक लाठी, सही हो जाबू। मोबाइल नहीं, हमारे भतारे के कब्जिया ले आए एकदम से, कौनो चीज ला के देत नहीं। मोबाइल नहीं है। पैपियो पिए यहीं पड़ी बा, पता नहीं कहाँ का बिट्टी। हाँ बाबू। ये बताओ, हाँ। तो भैया कहाँ का पैपियो पिए छोड़ के? भैया गए खेते के। खेते के? हाँ। खेतवा भरान? अब भैया गए हैं ना, ये तो बताइए। पाइप भैया पड़ी बाटे, पता नहीं हुआ का करता है। ये बताओ। हाँ। तू भौजी कहाँ गई? भौजी ऊपर पर आ जाए, भौजी से हमसे ना मतलब हवे। ई काहे रे, तै ऐसे बोलत है, हाँ? हाँ, फोन खातिर भैया के बोली फोन खरीद दा, तो भौजी लड़त रही हमसे और भैया से। तू अब अहिने फोन ले का करबू? हमार सहेली सब चलावत ही, हमहू चलाऊ। सहेली तोहार कुआं में कूदत, यहाँ तू कूदबू? हमके भैया फोन दिया है, हमके चाही तो चाही। चाही तो चाही, तो जिद ठान ले है। हाँ। तोहे कुछ समझ में आवत बा? कहाँ से आ पैसा इतना? चाहे जहाँ से लेके आवा। चाहे जहाँ से लेके आवा, हाँ। आय हे राम, आहू तो बड़ी कुड़ुंदाई तू। आग लगावत जा। का करे हे? तू झगड़ा करबू तो कहबे ना तोके। नहीं तो का मोबाइल दे दे, चाट ढिंगरा से बतिया रहा, तो बड़ा नीक काम कर दिया। ये हमारे बुढ़ऊ पढ़बे। ये हमारे बुढ़ऊ तू आगे मुँह तक जा ना। ज्यादा ना बोला भैया, ये तो आज तोके कुटवा देबे। तार भैया उखाड़ ले, तू उखाड़ ली। हाँ, जा तो उखाड़ लू, जौन करे कोई कर लू। का बोला था? उखाड़े, उखाड़े देख बार बार। बाबू, हमसे हमेशा लड़त हो। का दया से लड़बे करत है? तो जब देखा तो चैला भर बोली बोला था, यागी लगावत क्या? हम कुछ भी कही भैया से तो बीच में टपक पड़त हाँ, है। तो तय भाई बोल जिन, जब पैसा वैसा हो जाए तो तोका मोबाइल आई। हमके चाही तो चाही। एका कौनो लूल लंगड़ दे के बीह के दे। हाँ। चल, अपने घरे हमरो ये इच्छा है, हमरे सब बोझा तो हट जा कम से कम। तोहरे सर पे चढ़ गई है जब से आए गए हो कल मुंजो ना तो। ए भैंसियऊ, खाई खा मोटान यहाँ जाऊ ने, चाम तब डंडा मुँह मरिन जाबू। जा, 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 चुप रहा, कल जा। भुंजिन कहा दिया, देख ले, मिला ले हमसे। अरे चुप रहा, चुप रहा भैया, काहे बड़ा धौनौ नहीं है। अरे चुप रहा। अरे। छिनार। अरे ओकर पूरा गांव भरे में लौंडे ने को बचते नहीं। अरे हमका कहा ये कल भुंजियाऊ। अब त चुप हो जा, जा, आओ जा। लिहू तोके मोबाइल दियाऊ, अपने भतारे कमाई हम। हे प्रभु, का करी? एक हमार, ये हमार पतोह, एक हमार बिटिया, जीव भी वाले हैं इन हमार। भगाई दिहन। हियाँ देखत हन हमका कवन कष्ट लगा है, इन्हन आपस में झगड़ा करत हैं। सुन ना टुल्ली, पहिले हमार भाई है, तब तोर भतार है। हम जवन चाहब तवन भैया से लेब। ए, हरजइया, ऐसे नटइया डाल देब ना, नटइया में डाल देब, हरुए के। फिर आ गया, काहे हमरे समझ में नहीं आवत? ई ना टुल्ली का भैया के बताए के रहबे। काहे तो चाल लगी क्या करे? अरे चुप रहा दुल्हन, चुप रहा। तै जा अपन दूसर काम कर, जा तै। पेला तू दिनौ रात तू नहीं ना खा, तू वैसे रहा, तू खाए के मोटान। अरे हम कहा था, तै हट जा। दुल्हन चुप मारे। एकर बियाह कर कौनो लूल लंगर पागल से। जा अपने घरे दुआरे। चला, अब चुप मारे रहा, ते काम नहीं, हम रहब हम ना बाबू, बताइ देता ही। नहीं, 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 तू जिन, काहे पर ऐसन गुस्सा जात हुए इतना? बताओ, हमार जिंदगी नाश कइ रहे ना। नहीं, तू जिन रोवा। ओका मोबाइल दिया, बताओ। जिन रोवा ना, तो महू रोवे लागब छाता फाड़ फाड़ के। हमके न डुल्ली, न डुल्ली, न डुल्ली। ए, कदम बहुत जल्दी एकर बियाह कर देब, तू जिन रोवा। हमका न डुल्ली, न डुल्ली कहा दिया। अरे ना, सुंदर के आई नहीं, नहीं, तू चुप मार रहा, देखा तो, तू कहाँ 8, देखा तो, हे, देखा, ई होइ गवा, ई 8 फीटी होइ गवा और ई 9 इंची होइ गवा। तोहका के कह दे जवान है, तू नटुल्ली आहू। हाँ बाबू, देखा, तोहू से बड़ी लागत है। हाँ, तू 8 फीटी खुदाई आहू, त तू कहाँ से नाटी खूटी हो गई? उनका त हम नटवा दाद मर जाई एक आध दिन। ओके, बियाह कइ दे बाबू। हाँ। अब मोबाइल आई, ओके तो हम देख लो, चलावे ना नहीं, नहीं। कौन जतन लगाई दे ले। हे दुल्हन, हमारे एक ही कष्ट है। का? हमार गोड़ हाथ बहुत पिरात है, तनी के तेल लगाई देतू, मीत देतू तो बहुत बढ़िया रहन। हम सारा दिन धान पीटत ही। ठीक, चला। हाँ, चला। आह, धन्य हो। तू ही तो हा बाबू, जौन हमका मया नहीं और। ऐसा नहीं हमार पतोहू बनी रहा। अरे, अरे, अब भाई तक दुल्हनिया ना आई है। पता नहीं का करेला, बहुत तेज हमार पिरात बाटे। अरे दुल्हन। अरे, आइ गए बाबू लइके। हम जानते हैं, ठंडी पड़ा त खुनवा जाम होइ जात है ना। जाम होइ, जब जहाँ जहाँ खुनवा रुकत, तहाँ तहाँ ऐसन करलात बा। हम जानत ही बुढ़ापा के शरीर है, तई टंगिया से उठावत हो। देखो, आहिस्ता आहिस्ता लगवाओ। एकदम आराम से लगाओ कि जानत ही हम बाबू, तू जानत है, इतना बढ़िया मसाज कर देब ने कि ब्यूटी पार्लर वाली का करी छिनार। इतना बढ़िया मालिश कर देब ना बाबू, तार खुनवा फाट फूट के छितराई जाई सब छिनारी के, जानता है? छितराई जाए। अरे, मतलब जाम होइ गया है खुनवा ने। हाँ, हाँ, बहुत। अबहीं तनी तनी आनंद मिलत बा। ने? बहुत आनंद। तोर हथवा जैसे बड़ा पाव रोटी लागत बाटे। हाँ। हाँ, बहुत। अरे, हमार हथवा एकदम देसी घिये के तरह मुलायम। ऐसे रगड़त रहबू, तई और ऊपरा चढ़ जावा। कहाँ बाबू? अरे, तई गठिया के ऊपरा। इहाँ बाबू? और रच के। केतना? हाँ, और रच के। और रच के नीचे में, और काहे शर्मात यहाँ ताई? कैसन शर्मात आई? तई और बढ़िया से एकदम मालिश कर। इहाँ? हाँ, अरे बाप रे। कैसे ऐठा बर्रा जाता हमारा? का बताई, तै तो एकदम ऐसन करंट मारत यहाँ जाना धीरे धीरे। अरे बाबू, सम्हारे रहना, मर जाबत हम का करबै? नहीं, तोहरे रहते हुए हम इतना रहता हम एक दिन छूबै। हाँ, ताऊ, नहीं छू, बहुत अच्छा लागत बा। हाँ? बहुत अच्छा लागत बा। करंट ना मारे कि मर जाए। नहीं। ठीक है। हे दुल्हन। का? आज बहुत निक लागत है। हाँ? बहुत निक लागत है। सही? तोर हथवा गोड़वा एकदम जैसे गुलरी के फूल लागत बाटे। आराम होत बा बाबू? बहुत आराम होत बा। तै हथवा पकड़ हमार, तै हमार हथवा पकड़। अरे बाप रे, हमार हथवा टूट जाई बाबू। हाँ, भाई जना राहत मिलत बा। होई गवा? अरे हे ई आला मीज तनिके ई आला। हियाँ मीजी? हाँ, मीज। हियाँ? ए, हियाँ मीज तनिके। कहाँ? हियाँ बहुत पिरात बाटे। हियाँ? हाँ, यहीं। और तनी कैसन छुए जाता है बाबू? का बताई, का बताई, कैसे काम बनाई, कुछ समझ कैसे मार कसमसात है बनाए? तनिक और नीचवा ऐसे चली जा, का शर्मात है? का होत बा बाबू तोहरे? अरे देखत ना, ये दिन पे दिन ऐसन खड़ी होत चली जात बा। का? अरे यही नसिया हमार जना टाइट हो जात बा, हथवा गोड़वा पूरा शरीरिया की ऐसन टाइट हो चली जात बा। अब चली का डॉक्टर लगे बाबू? नहीं, डॉक्टर ना है। हाँ। डॉक्टर नहीं। हाँ। डॉक्टर से बढ़िया तो तही नहीं, इतना बढ़िया मालिश करते हैं एकदम। आहा। और रच के निचवा जा। कहाँ तक जाई बाबू? अरे, अब तोका खुल के एकदम बताई का? कैसे करत है, हमरे समझी में नहीं आवत। आज तो है, का होइ गया है? लावा मुड़वा लगाई दी का? नहीं, मुड़वा में ना, जहाँ लगावे बा वहीं लगाओ, तो समझी ना पावत है हमार बतिया। यही तो लगावत बाटी। अरे भगवान, और रच के निचवा जाए, और रच के। कतना नीचे जाई? अरे, और निचवा जाए, जहाँ लगावे कहत है, वहाँ समझी ना पावत है। ए बाबू, तोहरे आज का भवा बाटे, मिर्गी उर्गी धरे है का? नहीं, मिर्गी ना धरे बा। हाँ। और रच के निचवा जा, हमार अब खड़ी होत बा। का? नसिया, हथवा, गोड़वा, रोवा, रोवा खड़ा हो जात बा अब हमसे। बाबू। हाँ। लावा, हथवा में लगाई दे। हथवा में ना, हियाँ लगावे कहत है तोका। कैसन हुआ? और रच के निचवा जा। बस। हाँ, और रच के निचवा, तै तो समझे ना पावत है। हाँ। देखत हा बिट्टी, देखत हा? रच के निचवा जा। ए बाबू। का भा? तू का करावत है का? अरे गोड़वा हथवा पिरात है, वही हम कहे तनी के का करत या तू देवी? हो जाता है बहुत। मीजत ही कहत है, तै हमरे खून जाम हो गया है। खून जाम हो गया है? हाँ। देखा था बिट्टी? बाबू, तोहरे शर्म ना लागत है, पतोह से गोड़ मिजवावत है? अरे बिट्टी, अब का बताई, तोहका खुदे ना समझ में आवत बा। तोहका कहे थे गोड़ ओड़ मिजे, तू सुनबई नहीं कर, तू हम कहे पतोहिए से मिजवाई ले बढ़िया से। बतावे चाहत रहा ना। बतावे का तोहका, हम मतलब आइ के बताई तब तू जानबू। काहे? तू बिट्टी के नाहीं बोल सकता? पतोहू जरूरी है कहवाऊ? अरे सुनबई नहीं करत यार बेटवा, तू समझते नहीं कौनो बात। पतोहिया ना भैया। बढ़िया से मिल जात है, लहा बोलौबे ना भन बाबू, नहीं तो हम आ जाए। बोलौबो ना भाई यार, तू का अरे जाए त का भवा बाबू, हमहू त मयाइत बाबू का तनी मीन देत का हो गवा। उतना हमहू मयाइत, उतना दुल्हनियो मया। तो जरूरी रहा गोड़वा तेल लगा के मीजब? तब का अब हम मीन देत? आ, त झूरा ही रहा, त बरवा न टूट जाता है हमार। हाँ, रोवा टूट जाता एक काम कर, पहले तो हम के नीचे मोबाइल रख बिट्टी, तई समझ ना तो का तोरे? एहमा जिन डाल, हेराई जाए तो पैसा लगाबो ओका, जे मगे जे में डाल। ओका मोबाइल देवाई दे हैं, गली गली हे लौंडा से बतिया, हो लौंडा से बतिया, हम कहीं आवत है, हियाँ। काहे? हमार बहिन हमके देवाई चाहे जौन हाँ, देवाई। ये तो करबै करबा, मोबाइल दे दे, टहराई। ए नहीं के किनोखे के बहिन है। पढ़ाई लिखाई को कस न शिक्षा देबा, बस उहे मोबाइल दे दे, कहूँ मत टनका। हे, हे ना, आजकल सब डिजिटल जमाना है, ठीक है? का डिजिटल जमाना है? देवाई दे खटारम मोबाइल ले लेने की टच बड़ा की नहीं चलावत यहाँ, यहाँ हमका की भाई, ना नसीब। भैया ही देख के हमके बहुत जरेली। काहे जरत होता है? एक हरामजादिन के जब कहा कि इनका जरत है देख के। तो ये अपन सोरावत की चल दे। अरे मोबाइल में पढ़ाई करत हमार बहन, ठीक है? पढ़ाई नहीं, सब करत है। जब कौनो काम कहे, बस उठा ले, ऐसे सोहरावे लागे, सोहरावे लागे। सोहरावे लागे। भैया जौन कहा थी करबो करी थी, तबू ऐसे कहा थी। ये हरामजादी बच्चों कौनो बात काहे करत है हमार बहन, बताओ चलिए। देखत ही ना, बना देती है चार थरिया, सबका पिला देती है, दिनों रात ठंडी में हम ऐसे हमार मरी जाता ही। ऐसे हमार कभो गोड़ न मिले ना, ठीक है? देखभाल ना करत ही, इनकर मुझे भी आता है। काहे मीज दे, माँ बाप समान है, हमका हर चीज ला के देत, इनका चूड़ा ला के देन नया हमें। तू का करे आए हो? खाना ना बनबू? हम ही दे रहे ना। तू नहीं दे, बाबू लइ आनी। बाबू दे रहे हैं। मलका बाबू मया ना है। नहीं, तो तू नहीं मया देन। था। देखा तही ओका जवन है, कौनो चीज पूरा नहीं करते। ले तेल ओल पकड़ा। तो नहीं देन हमार कनवा का। पकड़ा तेल ओल। यह पकड़ा। पूरा खराब हो जाए तहार तब लावा दे है मोबाइल हमें। काहे देई? पकड़ा अपन। तो कैसे पकड़ी? लावा दे मोबाइल है। काहे देई? एक मोबाइल देवाइन दे। देख ना भैया इनके। मोबाइल ले ले। मोबाइल क्यों ले? मोबाइल हम ले, चल। हाँ, हम ना चलाओ, तू ये ना चलाओ। हाँ, ठीक है, चल रे, चल, चल। चल बेटू, चल दुआरे, चल। तू चल दुआरे, आवा दुआरे। चला, चला। आवा, चल। तोका मोबाइल देवाइन दे। क्या बताइए ना, कहीं कहाँ से आए कि हमारा तो सब सत्यानाश कर दी थी। अरे, कहाँ का थमाई थी यहाँ, इतना बढ़िया मजा आवत रहा बच के, क्या बताई।